का भैया, कस बैठा? का बताए भैया, भैंसिया चरत चरत थक गए। हमार भैंसिया छहाए लाग, तो हमहू सोचेन लावा छहाए ली। ओकरे बाद भैया, आजकल जनते है, कौनो काम धंधा है ना, गोरू चरावत है। कमाए गए रहे परदेस भैया, वहूँ काम वाम मिला ना है, चल आएन। फिर हम कहें चार ठी गोरू बांधा, इहे चराई, का करी। कुछ तो भैया करे के पड़ा जिंदगी में, चाहे जौन करा। अगर शहर में गएन हम कमाएन, तो हुआँ कुछ दिन कमाएन, काम धंधा ना मिला, तो हमारे सोचेन हमारे पापा हरे भैंस चार ठी राखे हैं, उहे चराई, कुछ रुपया वहूँ फायदा मिले। हर चीज देखे के चाही, चाहे पैसो है, हर चीज तो मानते ही पैसा आए, लेकिन समय के अनुसार सब चीज देखना चाहिए, चाहे जो हो। भैया, वैसे हमहू घूमत टहरत ही, खात पियत ही। घरे एक आध दुई बीघा बोए रहन खेत गेहूं का, ओका बोए ही, 5-5 कुंटल भा है, ओका बखरी भरी नहीं है, धान लगावे का है, पानी वानी भरते ही। हाँ, बारिश तो होते ना ना, घाम तो इतना कड़क किया, धूप यह है, पूछा ना, बड़ी दशा खराब यह है यार जिंदगी। देखा तहा चप्पल हमारे घिस ही गा है एकदम, यूं कांटा गड़ी गा, सारे चप्पलो खरीदे का है, बड़ी गति है जीदा के। अब की शादी ब्याह पड़ा है, जूता खरीदे का है। हमार भैंसिया भैया कोरावत यहाँ बच्चा दे, तो ले जा, ले जा डेयरी दे दूध बढ़िया। हाँ, बढ़िया डेंजर भैंस यहाँ हमारे, कम से कम भैया 10 लीटर दूध देत है। 10 लीटर के दूध भैया, आजकल 50 रुपया लीटर दूध होइगा है, बढ़िया खूब पैसा मिले, ले जा बेचब। हाँ, अब सोचत ही शहर न जाई कमाए, अब ऐसा कुछ करी बिजनेस हियाँ करे के पड़ जाए। हाँ, कौनो काम तो करे के पड़े, रिस्क लेके पड़े। रिस्क लेके मतलब आए, चार पाँच ठी भैंस राखी, ऊपर ली लोन 60 ठनी से 5-5 लाख के, ओकरे बाद लोन ली, वैसे लोनो भरी और बढ़िया घर दुआरो बनवा ली, गाड़ू खरीद ली, हर काम होइ जाए। हाँ पड़िया, तू साथ दहू, सब काम होइ जाए। भैया मान ल्या, कौनो काम बिजनेस करया चल्या, अगर किस्मत साथ ना दिहित ना, तो चाह के भी काम होत ना है। सबसे बड़ी बात यह किस्मत, अगर किस्मत साथ दे दिहिस, पूरी जिंदगी बन जेता है। अगर वही किस्मत तहा खराब है, कहूँ साथ दे वाला ना है ना आज के जमाना में। चाहे दोस्त होए, चाहे पड़ोसी होए, कहूँ साथ दे ना माँ बाप के अलावा। हाँ। अरे, कहाँ मारत या? अरे राम।